ससुराल में तो घूम आई ओ मोरी अम्मा, ससुराल में तो घूम आई ओ मोरी अम्मा, मेरे सासू जी के ठाकुर का कमरा, मेरे सासू जी के ठाकुर का कमरा, मैं ठाकुर उठाए लाई ओ मोरी अम्मा, मैं ठाकुर उठाए लाई ओ मोरी अम्मा। ससुराल में तो घूम आई ओ मोरी अम्मा, ससुराल में तो घूम आई ओ मोरी अम्मा, मेरे जेठ जी के लंबी लंबी मूछें, मेरे जेठ के लंबी लंबी मूछें, मैं कैंची से काट लाई ओ मोरी अम्मा, मैं कैंची से काट लाई ओ मोरी अम्मा। ससुराल में तो घूम आई ओ मोरी अम्मा, ससुराल में तो घूम आई ओ मोरी अम्मा, मेरे ननद जी के खेलन के गुड़िया, मेरे ननद जी के खेलन के गुड़िया, मैं चूल्हे में झोंक आई ओ मोरी अम्मा, मैं चूल्हे में झोंक आई ओ मोरी अम्मा। अरे बड़की जिज्जी, एतना नीक नीक गाना, एतना सुंदर सुंदर गीत शादी वाला तू कहाँ पावत है जिज्जी? हमहू के बताइ देती तनी से तो हमहू अपन पाइ जाइत, अपन शादी ब्याह में गौतन हमहू। अरे भागा भला बा बहिनी, तुहू जवन बात करत बाटिउ। अरे ई मोटका जिज्जी से ना सुने के मिल जात है ना, ये बहुत बड़ी बात बाटे। मने बताओ, इतना प्यारा गावत, इतना नीक गावत बाटी, का चाहिए और? अरे जिज्जी, तू ऐसे गावत रहा, वैसे गाना बजाना सुनावत रहा, जिंदगी ऐसे पार होइ जाई ना, पता नाहीं लागी जिज्जी, कब बीत के समय और कब आई के बुढ़ापा, ई सब पता ना लागे वाला बाटे। अरे जब जब हम गाना गाई थे, पता नाहीं का निकाल तोहरे लोग एकदम से ना हवा में उछाले रहा, तो हमें पता नाहीं नीक गाई थे कि नाहीं गाई थे। ई कमेंट कइके लोग बतौतो भी नाहीं बाटे कि हाँ मोटका बहिनी, तू बहुत नीक गाना गावत बाटे। बस तोहरे लोग खाली काल हम उछाले रहत बाटे। अरे फूल का हम गुब्बारा भए रही थे एकदम से ना, कहूँ अगर जो बेइज्जती भवा, क्या अगर जो कही तू नीक गाना नाहीं गावती ना, तो फिर जाने रहा तोहरे दुई के दोनों जनी के यह मेर तूरब घर में करी आए, के यह मेर तूरब ही, के लगे नानी याद आई, एक बात जाने रहे लगे, समझो? अरे तोहरे लोग खाली खाल ना यहीं बैठ के पंचायत छाटो, और वहाँ चटकिलवा देखेन बाटे अपने गोहूँ खेते में यहाँ भैंस भिड़ाए रही एकदम से ना, गाय वाय पूरा एकदम लायक चराए वाला के लइका के खूंटे बांधिस अपने, और पूरा सफा चट होई के बाटे के किनारा देखेन बाटे, और यहीं खाली खाल पंचायत करो, खेत बाड़ी बिलात बा, कैसन बा कैसन नाहीं बा, एका ना देखे जाओ। अरे मान लियो इतना ठंडी पड़त बा, कोहरा पड़त बाटे, लेकिन तबो भी जाए के चाही खेतवा में, देखे कि नाहीं जाए के चाही? उ तो हो लियो हम गरहन बजारे लौटा रहन वैसे देख लिहन बाटे, नाहीं तबलिक चराए चुराए कहीं एकदम मार के चिक्कन कइ देत खेतवा, जान पाई बाटे। अरे अब काव कहा ई चटकीला बुजरी कहिया जीव कच्चा कइ दिया बा एकदम से ना, ई पता नाहीं कौन दुश्मनी बाटे का हमरे सबसे कि मने बताओ तनिका बार यार वार चूका तुरंते नुकसान कइ देत बाटे। अब्बा अगर तो ई बतिया बूढ़ा जान पाइहैं तो 50 गारी गरिहैं, सीधे कहिहैं कि भतार काटब लोग खड़ा खाली खाल घरा बैठ के पंचायत करत हो, मने खेत बाड़ी कैसन है कैसन ना है यो देखे नहीं जा सकत बाटे। चलो बहिनी तो ललका, चलो देखो इनका आज इज्जतिया न बिगाड़ दिन तो हिला के मोटका हमार नाव नाहीं। अरे बच्ची, लागत बाटे आज गइये अघाई के बाटी एकदम से ना, देखत बाटे इतना आराम से खड़ी बाटी, ना चिल्लात ही, ना बोलत ही, ना कुछ, ना कुछ एकदम से। अरे तो अम्मा, हम चरावे लइ गए रहन, जान पाई, हम चरावे लइ गए रहन, समझू? अघइये ना तो कैसे रहिहैं? अरे हमरे चरावे पहिया तो आदमी इंसान अघाई जाए, और गाय वाय तो बहुत दूर के बात बाटे, वही तो पाइन जात है यार वार, जौनी वर मुँह मारी वही वर पाई गए। अरे तो हाँ बुजरो, काहे ना अघइहैं? अरे काहे ना अघइहैं? तनी हम्मे एका बताओ तू, गए बाटी खेतवा हमार पूरा चिक्कन करिया बाटी एक कोना किनारा, और तू कहत बाटी कि कौनी वर लइके जाए, कौनी वर मुँह मार लिया अपन अघाई जइहैं। अरे तुहे का बताओ, यह मना कहत बा उठाए झटवा पटक दी, ओकरे बाद चली जाओ तू। अब हमरे बूढ़ा देखे ना तो हमरे कहिया 50 गारी गरिहैं तू। अरे केहू खेत में लइके जाए ऐसे भैंस गोरू तू भिड़ाई देबू? एका तनी बताओ तू हम्मे, अगर जो इतने तुहे चरावे के शौक हो ना तो खेत खलियान में लइके जाओ, नदी निहारे में लइके जाओ, चराओ हुआँ परती जौन पड़ा हुआ। अरे मोटका बहिनी, भवा का बाटे आखिर कर? चिल्लात बाटी उतना तेज तेज, जान पड़त बाटे घर दुआर लूट गवा बाटे तोहार। अरे कुछ बताइबू भला भाई कि हाँ यह भवा बाटे, यह गलती करे बाटी, यही में चिल्लात बाटी, मने यही में चिल्लात चाहिए के घर दुआरे पहिया। अरे भाई का बाटे, पूछो, पूछो अपने नहीं धिया से ना कि भाई का बाटे। मने गोहूँ बोवा रहत ना हरिरान ना, और वहीं परसों ये सींचल ना गोहूँ हम, और गए बाटी हुआँ गाय अपन पूरा भिड़ाई दी बाटी, जहाँ रखी बाटी तहाँ एकदम गोहूँ पूरा दबाए के यहाँ टूटिन गए बाटे, ऊपर से ना चराई लिए बाटी, पूरा कोड़ा किनारा एकदम से ना साफ कइ दिए बाटी। मने अब्बा हमरे बूढ़ा देखिए ही है ई, तो का कहिए भाई? अरे पचासन गारी हम्मे गरिहैं, अब यह मना कहा बाटे ना हुमुक दियो ही लगे, और इनके लगे पता चली जाए। अरे, तैन के खेतवा में यहाँ गए रहे, गइया छोड़ी आए रहे, तबे हम कही, तबे सोची कि मने बताओ, रोजे हम चरावे लेके जात रहन, एहन के पेटवे नहीं भर पावत रहा। आज ई चरावे लेके बाटी, तो बताओ, कुल एकदम खाए पी के टंच बाटी, ना कुछ बोलत ही, ना कुछ चालत बाटी, खाली एकदम मस्त सुस्त बाटी। मने तू यही मेर करे रहा कि वो खेत में यहाँ लेके गई लगाई दू तू अपन। अरे अम्मा, का करी हम, गइया छोड़ दिया, हम कहन अपन चरिया और यही किनारवा, और गए कहन ला हम बजरिया से ना घूमे, थोड़ा खाए पिए के मन कहत और आयन देखेन तो उनके खेते मइहाँ भिड़ी रही, जल्दी जल्दी आपन लेके घरे चली आयन। हम बताओ का करी, कौन गलती अइसन कइ दिहन बाटे? अरे गइया छोड़ के बजारी में गए रही। अरे पूछो कौने बजारी में गए रही है, कौन बजार लाग बाटे आज के दिने? अरे सीधे सीधे कहती हूँ नहीं कि गइया छोड़ के यहाँ अपन गुलछुर्रा उड़ावत रहे नेतवा से धवा। अरे नेतवा से तार चक्कर चलत बाटे, के नहीं जानत है? गाँव जवार से छुपा नहीं बाटे, एक बात का ध्यान रख लियो तू। अब आज के बाद अगर अपने खेते को देख लेन तोहर गाय हुई, तो एक बात ध्यान रखे रहो कि हमसे बुरा के होई नहीं, समझ लियो एक बात तो तू। देखो मोटका, जहाँ तक बात बाटे गाय आय कहिया आपन तोहरे खेतन चली गई, ठीक बाटे, लेकिन तो फोकट कहिया ना कलंक ना लगाओ केहू के ऊपर। एक बात ध्यान रख लियो, नहीं तो अब्बा हमहू से बुरा के होई वही नहीं, समझ जाओ एक बात तो तू। अरे कलंक का ना लगावे, कलंक लगावे के नाई है, पूरा गौवा जवरवा जानत बाटे कि तोहरे बिटियावा कहिया ना कवन गुल खिलावत है नेतवा से समझ आए, कवन चक्कर चलत बाटे, समझ पाई बाटे, एका ना कहो तू, जानियो। बहुत तोहरे लोग के नाटक नौटंकी होई के बाटे। अब चुपचाप मार के जौने पैर से आए रहो, वही पैर से ना लौट जाओ, नहीं तो अब्बा हमार पारा खसकी ना तो निकारब लाठी और निकारब लाठी, इतना लाठी मारब, इतना लाठी मारब ना, वही लागे तोहरे लोग का अकिल ठौरी हो जाई। मने बताओ, हमरे घरे आए बाटी चल के बवाल करे, ओकरे बाद ऊपर से ना हमरे बिटिया के ऊपर कलंक लगावत बाटी। मने कहाँ कहीं इंसाफ न्याय हुआ है? एक चक्कर कह दिस कि हाँ चलो गलती हुई, गलती हो गई, दोबारा गलती नहीं हुई, और ओकरे ऊपर उंगली उठाई ना आज के बाद, समझ लियो एक बात तो। अरे बुजरा, ऊपर से ना एकदम गलती के बाटी, ऊपर से ना कहल बाटी कि लाठी उठाए मारब, लियो तोहरा लगे मुँह हम देख फुअर। अब आज के बाद तुहू जान जाबो कि हाँ मोटका के खेते मइहाँ गाय छोड़ब ना, कितनी बड़ी गलती कइ दी बाटे तुम। लियो तोहरा आज हमारे लगे बताए दीत बाटन, लियो। मार, मार ये लड़की, एकरे बिटिया का तय पकड़, ये का हम ठोकित बाटन। मार यार, जवन होई तवन देख लेती थाना पुलिस कुलिए, जवन होई तवन। अरे का कही जिज्जी, उठाए बाटी ना बुजरा का ना, यह मना कहत में उठाए के ही चौकिया पर दी पटक, और लगे इनका खोपड़िया पटे दे छितराए कि आज के बाद हमरे खेते में यही लइके गाय हले नहीं है। मने बताओ, जानबूझ के बुजरी छोड़े होई हो, जानबूझ के यहाँ छोड़े होई, इतना ईर्खाई कर दी अपने सबसे ही कि का बतावे तुम्हें। छोड़ियो ना मोटका जिज्जी, छोड़ियो ना, जब तक मुँह वहाँ इनका बैंड ना कह दी बूढ़ो कहीं ही, तब तक छोड़ियो ना। मने बताओ, यह मेर कहीं जलन रखा थी है। ए, अन्ने बुजरो कहिया, आज तो हम नानी याद दिलाइ देबे, एक बात का ध्यान रख लिया, आज नहू का दिन है कि हम मोटका के खेते मइहाँ भैंस गोरू छोड़े पइया होत का बाटे। मने बताओ, इतना खेत खरियान बड़ा बाटे, इतना परती बड़ा बाटे किनारे किनारे, और घास भूसा जाम बाटे, हमें चरावे बजाय लेके गई खेते मइहाँ छोड़ दी। अरे, इनके करेजा फाटत रहा, इतना बढ़िया गोहूँ आपन भय बाटे, जान पाई बाटे। ए, मार लियो, मार लियो तोहरे दुई के दोनों जनी मिलके। अरे, छोड़ दियो तो अब्बे देखो, बलाई जब पुलिस से तोहरे लोग के हलिया ना टाइट कर दीत बाटन, हम तो हिला के ताजू वाली बात का बाटे। मार लियो जवन कहे पाओ तवन। अरे, अब जांगर जुहार नहीं रह गया बाटे, तोहरे लोग मारे आए बाटियो, बताइत बाटे। अरे जिज्जी, अब तो बिल्कुल ना छोड़ी, बताओ बुजरी पुलिस से धमकी देत बाटी हो। जब पुलिस बुलाइबे करिए तो मारो, मारो दो चार घूसा या उड़ी के लगे, अकिल ठौरी हो जाए, जिंदगी भर याद रखे। अब पुलिस बुलाइबे करिए तो अपन देख लीजिए, चाहे कम मरबो चाहे थोर, लागी वह केसवा, मारो तनिस और मारो। तो भैया बाबू बहिनी, आप लोग का वीडियो कैसा लगा हुआ है तो कमेंट करके बतावा जाए। ये लोग का हम कायदे से और तुरवाई और तूरा जाए मिलके। ये पुलिस वाले है ना, बुलावे पुलिस ये। तो चैनल का सब्सक्राइब करे के ना भूलो और साइड में बेल आइकन घंटी होए ओका प्रेस जरूर कर दो, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सको। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।